अब जवन कुछु बतायन है, वका केहू से कहे सुने ना जायो कि गौवा का प्रधान कहत रहे। देखो भाई, हम नेता नूती मनई होई, हमार छवि बर्बाद होई जाई। तो आखिर अब तुही बताओ प्रधान, अब हम का करी एतना बतिया सुने के बाद? देखो, अब एतना बतिया सुने के बाद होशियार होई जाओ, चेत लियो दिमाग के मसुतारे। तुहैं अगर नेताही में हमरे साथे खड़ा होए को तो बढ़िया हाथ पाँव मारो। कुछु समझ नाई पाइत है प्रधान तहार माजरवा। माजरा इहै है कि जैसे एताही नेताही में खड़ा होए कत्ती लेडीज का वोट झटके करती, तनिक एक ठो साथे में लेडीज वेडीज खड़ियावे के परत है। तब समझ जान लियो कि दसों अंगुरिया घिउ मा रहत है। लेडीज का वोट भरपूर मिलत है। लेडीज का पलझावे कत्ती साथे मा एक ठो लेडीज नेता होए के चाही। तब? तब लड़ी झगड़ी का अपने मर्दे से कहो टिकस, असो हमहू के चाही। अरे प्रधान, पढ़े लिखे नाई है, अंगूठा टेक मनई है, जनता हो दादा, हमें के नेता नूती मनिहै? अब तो के कहत नेता नूती वैसे बदनाम रहत ही बेचारिन, चाहे केतनो इज्जतदार हुई, तो जे यह कुल मा खड़ी होती हैं, तेका तो मार जिए नाई देता कहे वाले। ऊ सब नंबर एक का गंवारन का काम हुआ है। जे नाई दुनिया देखे हैं, जहाँ पैदा भए वहीं रहि गए, तो वह कहबे करिहैं उल्टा सीधा। तू खड़ी होई जाओ यसो हमरे साथे। और रही बात कहत हूँ हम पढ़े लिखे नाई है, तो पढ़ा लिखाओ हमा कवन जरूरी है? हम नाई समझ पाइत है प्रधान बने मा कौन इतने बड़े डिग्री की जरूरत है। तुहैं खाली लेडीज के वोट झटके क है। पढ़े लिखे के तो हमहू नाई ढेर पढ़े लिखे हई। अरे तो प्रधान, हम बदनाम होइ जाब। कहे सुने वाले यह कहिहैं कि प्रधान, तब हम कह नाई पाइत है खुल के। अरे कहो, कहो, खुल के कहो। तोहरे कहे से पहिले हम समझ गए न। गौवा जवरवा के इहै कहिहैं ना कि प्रधनवा से कौनो चक्कर चले लाग मोटका के, तो कहे दियो सारन का जोड़ियो तो नीक लागी। हम नाई बाऊ प्रधान है कुल मा परब दादा, हमरे तो सुनि के डरे लागत है। हमार मर्द है दादा सक्की, खड़े फूंक दिहैं हम मरि जाब। यहाँ देखी तो केतनो इज्जतदार होशियार पढ़े लिखे होते ही तो उड़ावे वाले उड़ाए देत हैं कि हो देखो दादा नेता मंत्री होइ गई, नेता मंत्री के साथे घूमे लागी। तुहाँ तो कुल पता है। प्रधान बाऊ कहो तोरे गोड़े गिर परी, हमें बकस दियो दादा, हमें ना यह कुल मा फंसाओ। अरे सुनो, सुनो, तुहैं यह कुल तो मालूम नाई है। अरे खड़ा हुआ प्रधनिया, हम प्रधान बनब, हम तुहैं खाली वोटवा झटके क है, तू बतिया तो पहिले समझो। तो कुछ हमहू मिली जुली कि ऐसे खाली आलतू फालतू मा? तुहैं बहुत कुछ मिली, पूरी बात सुना नाई चाहत हो तू ना। अरे कहो प्रधान, काहे नहीं सुना चाहब? भला निको बात कहूँ केहू का बेकार लागी। हाँ तो सुनो, देखो भाई, हम बहुत ईमानदार प्रधान है गाँव का, और एका तुहैं मालूम है, ज्यों हम प्रधान बनब, त्यों हर चीज मा आधा हिस्सा तहार लाग जाल करी। तो का भाई, अब यहाँ कौनो है? गाँव के मेहरारून का तो पलझावे मा हम बहुत आगे हई, मारे वोट के झटका। ठीक है, तो हम चलित है, तू अपने मर्दे से समझ लियो, हाँ? और हमार फोन नंबर ले लियो। बढ़िया बढ़िया नेताही का छोट छोट रील बना के हमरे लगे भेजा करो। देखब मने कि बोल बाल लेथू बढ़िया कि नाई, प्रैक्टिस करा करो रोज। प्रैक्टिस हम नाई कर पाए प्रधान, रीलिया उलिया बनावे के हमरे तमीज नाई है। और रही बात अपने मर्द से कहत तो दादा हम उनसे नाई कहे जाबे कि तू हम मर्दानी प्रधानी में खड़े आओ। चुप्पे से ती हम तहार यह मदद कई सकित है कि गाँव भर मेहरारून का फोरी का तुहाँ वोट देवाई देबे। लेडीज का वोट झटके मा हम बहुत आगे हई। और रही बात मर्दे से सलाह करे तो दादा हम उनसे नाई करब। चोरी चोरी भले तहार मदद करी, हेल्प करी, पर सही जे तो दादा नाई कर पाइब। तब जौन रकमवा तुहाँ आधा दियब ओका नाई तोहरे मर्दू जनिहैं, कहिहैं कहाँ से आय एतना, तब का कहबू? अरे प्रधान, तू कुल का चिंता ना करो। अरे हम उनसे कह देबे कि अरे भला भाई, पेरुआ पाई गिरन गिरल हो, एक बाकस रुपया। अच्छा बताओ प्रधान, एक बाकस देबो कि चैटी भर के? पहले मैं बताए रहो। जैसे वही हिसाब मन बातचीत करब अपने मर्दू से कि पेरवा पहना है। अटैची मा दिया बक्सम थोरो ना। हाँ तो ठीक है, तू प्रधानी खड़ा हो, जितावे का पूरी गारंटी हम लेत है। दुई गाँव का ग्राम सभा है ना अपन, अपने गउँवा को एक गाँव को। हाँ, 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 जानती हो, अपने गाँव के अंतर्गत दुई ग्राम सभा मिला के ग्राम सभा बना है, दुई गाँव को वोट हमें चाही। तो जाओ तू निश्चिंत होई के टेंशन ना लियो प्रधान जी, हाँ? हम तुहैं जितावे पूरी गारंटी लेत है और जौन रुपया पैसा आधा देबो, अपने मर्दों से बहाना मार देबे कि एक ठो मर्द मेहरारू मोटरसाइकिल से जात रहे अचैती मा लइके रुपया और मेहररुआ लइके बैठी रही सरक के, बेचारी के हथवा से अचैतिया गिर गए, हम पाई गए और घर खोल के देखन रुपया ही रुपया हो। बस इतने मातवा फूल के कुप्पा होइ जइहैं। अरे केतना फूल के कुप्पा होइ जइहैं, कहूँ हमरे घा तो मोटाई जइहैं। अरे प्रधान, अब जौने मोटाई जाए। और ये प्रधान, एक चीज और कही था। कहू, कहू, कहू कहत ही। यह कही थी कि तू रोज ना आवा करो घरा, रोज ऐसे आइबो तो भाई देखो हमरे ललकी दखिनहिया कुल देवरान जेठानी का माजर है, सासू है, नंदी है, सब है, शक काहे लगी है। अब आज देखो घरे केहू नाई रहा तो अपने बराबर कुर्सी पे तुहैं बैठाए लिहन। अब केहू के सामने अगर घर का मनई ठाढ़ रहिहैं प्रधान, तो हम तोहरे बराबर सबके सामने ऐसे नाई बैठ सकित है। अरे अच्छा, तो अड़वा तो बैठो। अड़वा तो बैठल है, देखत नाई हो। ठीक है, तो हम चलित है, होश राखेव। साथ तुहैं हमार देना है तो देना है। ऐसे अगर साथ देत रहबू ना, तो आज जौन मोटका हुओ, मोटका से इतनी मॉडर्न मोटका बन जाबू कि दुनिया जवार देखी तुहैं। अरे प्रधान जी, वह तो चाहिला कि हमहू मॉडर्न होइ जाई। और रुको तो पानी वानी लाई पी लियो तब जाओ। नाहीं, पानी धानी नाहीं पीबे, लंबा मीटिंग बिहान चली हमार, हम्मे जाए दियो। और ई बैगवा का करल लायो है प्रधान जी, हम्मे कहती? ई बैगवा हम साथे लइके घूमा करी थे, जानत हो प्रधान मनई होई, कागज पत्तर कुल सथवा लिहे रहे परत है, मुहर सुहर। ये तू दलिद्दर हो होशियार को, हम सोचन हम्मे दिहैं। चाही तुहाँ, अगर चाहत हो तो एक ठो पन्नी में हमार कागज पत्तर भर दियो, बैगवा लइ लियो। ठीक है, पाई गन बैगवा। अच्छा, अच्छा प्रधान जी, हम लइ आई था पन्निया, दइ दी था तुहैं। नीक बैगवा रहा तब कहन, बड़ा मजबूत बा, नैहरे कपड़ा सपड़ा लइ जाए लायक बा। पिट्ठू बैग बोला हुआ है नहीं? हाँ, हाँ, पिट्ठुए हुए। अच्छा हे प्रधान जी सुनो, अपने नैहरे के महतारी से तो ई कुल बतिया बताइन सकित है। अब बाऊ, अब हम तोहरे नैहरे का माजरा का जानी, के कैसा है, के कैसा नाई। तुहैं विश्वास हो तो तू बताइ सकती हो। अरे नाई प्रधान जी, नैहरवा हम अपने महतारी हतारी से कुछो नाई छुपाइत। वहाँ तो बतौही लायक बाय, बताइ दिया बाय कि प्रधान के साथे प्रधानी न बने जात है, बाकी तो मर्द चोरी चोरी। अम्मा केहू से बताए ना, तो हमरे अम्मा नाई केहू से बतौती प्रधान। बालू को जो यहाँ सासु नंद से बताइ दो तो दादा एक एक थरिया खाइ लेनी, पची जात है बात नाई पचत। तब रहइ दियो, ससुरे का मनइन से का करे कहबू, नैहरवे के मनइन से बताइ दियो। हाँ प्रधान जी, हमरे अम्मा निहाल होइ जइहैं कि हमारे बिटिया प्रधानी वाला नौकरी पाइ गए। दादा नौकरी तो नौकरी, हमरे दखिनहिया कहली कहाँ मिले। अच्छा ठीक है, हम चली था ना। हाँ, हाँ, जाओ प्रधान जी। सुनो, जौन गौवा का चौरहवा है पोखरवा के लगा, मन पाए के एक आधा घंटा चली आवा करो, वहीं रही था, वहाँ केउ रहत वहत नाई। थोरे का कागज पत्तर के बारे में समझाइ दिया करब तुहैं, तो यही लागे से जाने रहबू तो ज्यादा ठीक रही। हाय रे दादा, ई कुल का कहत हो प्रधान जी? अच्छा ठीक है, निकारब समो। हाँ, तब मने वैसा माला माल होबू बिना कुछ समझे। अच्छा ठीक है, तो कहित तो है, निकारब समो तो आवा करब। पटाए पाई तो ठिकात। का वो हरिया मुँह ताक के कहत रहो प्रधान जी? यह कहत रहन जिताए पौती हम्मे तो ठिकात। अच्छा।